ई मोटकी कहाँ गई, नाई देखात ही। कुछ खाना पानी अबहीं नाई दिहिस ही, हमें दियर हुअत है जाए कइहाँ। अरे मोटकी, ए मोटकी, अरे कहाँ हिस रे? आई गए चिल्लाए, इनका चिल्लाए वाला आदत नाई छूटी। का हुए, का करे गोहरावत हो? अरे अभी तक अकेले रहेन, तबहूँ चिल्लात रहे हो, अब दो दो ठो देवरानी आई गए, तबहूँ तोहार आदत है गोहराए वाला, का करे गोहरावत हो? अरे मने कुछ घड़ी वड़ी देखत ही कि नाई, टाइम में पता है कि नाई पता है? मने 9:30 बज गए, अब कुछ खाना पानी मिली कि नाई मिली? ला हमें कुछ दियो खाई वाई, जाई हम अपने कामे पइहाँ, तुहें सबका यहीं घरे रहाए खाए। जाओ देखो कुछ किचनो में बनाए बनाए नहीं छोटका मझिला, ला दे दे कुछ खाई ली जाई भागी, हमें दियर हुअत है। अरे किया जाने बनाएन कि नाई बनाएन, हम का जानी। अब अभी तक तो हम अकेले रहेन, तब बनात खावत रहेन, देखत भात रहेन सब। अब दो दो ठो देवरानी आई गई, तब अमन हम का जानी, जब मना होई तब बनैबे करिहें। अरे तो मने हमें यहीं बैठा रहाए खाए, हमें कामे पे जाए खाए, हमें दियर हुअत है। देखो भाई कुछ होई गा होई, लाओ सुख रोग खाई ली जाई। जाई थे, देखी थे और का। हाँ जाओ, हम जैसे दुआरे बैठी थन, लेके आओ खाई वाई। जाई देखी दादा, कुछ बनाए हुए ले दे दी, खाई ले जाए, आफत ना दे हैं। हाँ नहीं तो। अरे बड़की जिज्जी, कहाँ धावा मारे जात हो? अरे मझिला, तोहरे सबके लगा जात रहन, मने कुछ होई का खाना पानी दे दो तो खाए ले, तोहर बड़कऊ जात हैं कामे पइहाँ, उन्हें दियर होत है। अबहीं कहाँ बना है बड़की जिज्जी? अरे उन्हें सझिला कइहाँ कहन कि सब्जी काट डालो, तो एक घंटा से बैठी काटत ही, बोरा बिछाए पलथा मारे। अबहीं कहाँ भवा है? जात रहन कि लाई पानी भर लाई, अब पिसान सान डाली हम, तो अबहीं वही सब्जी काट रही, आई थन हम पिसान उसान साने, तो बनाए थन सब्जिया काट लेने छौकी, तो लेकिन पिसान सान ले आई। अही रे हमार मैया, बताओ, ई सुबियर के 10 बजे वाली ही, अबहीं ये कोई सब्जी काटत ही, कोई पानी भरे जात ही, अभी पिसान साने गई है। ई मने कौने जून बनाई के देबो तो हमार मरद खाई के ड्यूटी पे जाई, हम उन्हें जाए के रहते कामे धंधा पे है कि घरे बैठे रहे के रहते। तोहरे सरे नाय रही, हम अकेले रहन और सगरो धंधा हम कर ले रहन। 4 बजे पछलहरा उठ के सब धंधा कई के खाना पानी बनाए के टाइम टाइम से सबका देत रहन। अब दो दो जनी आई गई हो, अब खाना खातिर चूल्हा ताका करे बैठे जगह जहाँ जाए के, जे बैठे ताका करे कि भी खाना नाई भवा है। तोहरे बड़े जने हमें बोलत है का तो लाओ कुछ खाई ली जाई, और तोहरे सबके अभी चूल्हा में आग नाई गवा है। अरे बड़की जिज्जी, तो हमें का लड़त हो? जाओ छोटका कहीं लड़ो, हमें का लड़त हो? हम अकेले कुल कई लेबे? हम वैसे नहीं बर पातर मनई, हम का का कई लेई? सुबह बजे चाय बनाने एक भदीली भर के कंडा लकड़ी लान है, अब कंडा लकड़ी ना है। जा बड़के जिज्जी, तू कंडा लकड़ी लाई दी, हम जैसे पानी ले पिसान सान डारी, पहले कोई छोटका सब मझिला सब्जी काटा थी, काट लिया तो छौकी होकी, तब खाए पिए तब जाए। अच्छा, अब्बे हम कंडा लकड़ी लाई के दियबे, तब तोहरे सब बैठ के महारानी बन के बनाए। हम कौनो ठेका लिहन के कंडा लकड़ी लाई के दियई? हम बनावत हैं तो हमें कोई लाई के देत रही कंडा लकड़ी, हम ना लाई के दियबे। बनाओ चाहे उखर पर ना बनाओ, हम ना जानित है। तब हमरे लगा का करे चिल्लाए आई हो? हम तो नाई बनेबे इतना जल्दी, हम अकेले हम नाई कह पेबे कुल हैं। तोहार देहिया मोटी तगड़ी ही तो हाली हाली दौड़ दौड़ कई लेत हो। हम नीबर पातर मनई हन, हम मजे मजे कह पेबे, हाली हाली तोहरे कतन ना कह पेबे। हाँ नहीं तो तुहें इतना जल्दी हो अपने मर्दे खाना दे के यहाँ जाओ बनाए के दे आओ, हमार जब होई तब देबे। अभी ये बाजी कंडा लकड़ी लान है, चाय पानी बनान है, सब पीन खाइन ही। अब जाई कंडा लकड़ी लेके आई, तब पिसान सानी, तब रोटी बनाई, सब्जी बनाई, तब सबका खाए भरे खुआए। हाँ, हमार जीव कचाई, हमारो जीव तो हुए, तोहन सबका खतन। तोहन सबका कहूँ यहाँ टहरत घूमती, कहूँ वहाँ टहरत घूमती, हमें सबका कहूँ जाए नहीं बदा हुआ था। बनाओ कोई चाहे ना बनाओ, जाए थन हम चाउर बांध दे, अपने मर्दे कहीं ले जाए रास्ता में भुजाए के भुजा चबाए हैं। अब काम में चला जाए हैं। तोहरे सब जब मना होई, जब बनाए, कोई सब्जी काटो, कोई पिसान सानो, दोपहर भर यही करो, 2 बजे भर से बनावा खावा के हो। तोहरे सबका नैहरे यही रिवाज होई, 12-1 बजे बनाओ खावा, तो वही जाना थी। हमरे सबे सौकेरवे खाए लेत रहन, 5 बजे, 4 बजे उठ परी, और सौकेर माज धोए के, नहाए धोए के, बनाए के, अब 8 बजे भर में हमार सबके खाना बन जात रहा। अब 10-10 बज जात ही, चूल्हा में आग ही नहीं जात है, इनका सबका राज आए गवा है। अकेले रहन, तो एक जने देवर रहे, उनके सब काम धंधा करी, एक जने तनिक छोट में देवर रहे, उनके गोहा मुँह धोई बहाई सब करी, सब पढ़ाई जाए, उनका टिफिन बनाए के दिए, हमार मर्द ड्यूटी पे यहाँ जाए, उन्हें टिफिन बनाए दे, खाना पानी टाइम से दी, बूढ़ा बुढ़ऊ टाइम से खाना दे, सबका टाइम टाइम से खाना दे। और नाश्ता पानी टाइम से दिए। दू ठो धन पस राखे हन, उन्हू के गोबर पानी, कटिया भूसा चलाई खवाई, दौड़ जाई खेतों में, गेड़ा छील लाई, सादा काट लाई, सब काम कर लाई, निराई बैठाई, सब काम करी। दुआरा मुहारा लीपी सैती, घर अंगना लीपी सैती, माजी धोई, कपड़ा लत्ता सब कोई धोई, सब काम हम करी। हमरे नाई हरस अकल लागत है। और दू दू जनी आई गई हो, मार हिसका करे लागी हो कामे मइहाँ। हम अकेले रहेन तो हमार कोई नहीं हाथ बटैया रहा, तो हमें कोई कहे नाई बा कि कौनो चीज दियर होई गवा। टाइम टाइम से सबका दियत रहेन। और तोहरे सभे आई गई, सभे कहत हैं कि देवरानी आवत है तो जेठानी कहे आराम मिल जात है। अरे हमें आराम के कहे और हमें दिन भर चिल्लाते ही बीतत है। हाँ, तब तू कही देते हो, तब करो ना, हम कही पे बहन, हम कही पे। जाओ, हम एखन वही सब्जी उब्जी काटे थी मैं, ऐसे पिसान सान के रोटी बनाई लेबे, तब देबे। चली बहिनी, करी काम धंधा कौनो है, नहीं तो जीव कचाई गवा है घर के मनई से। अभी अकेले हम सब धंधा करी, छोटका तो बैठ जाए सब्जी काटे, तो वे तो हम सब न करें, 4 घंटा उनका सब्जी काटा करी हैं। पहले सब्जी काटे बैठ जाई हैं, और कहूँ मसाला नहीं पीसे पड़े, कहूँ पिसान न साने पड़े, बस सब्जी काटे में आसान है, तो वह हाली कर लिया है। कि जैसे कहते जाओ लकड़ी कंडा ले आओ, तो कहती हम ना लाई कर देबे। इन्हीं मर्द ड्यूटी जाए का, इन्हीं ना लाई कर दिया थी। जाए से जब कह के दे पाए तो देबे। हम का करी, कहाँ जी चूल्हा मोड़े खोस ली। बताओ बहिनी, अरे हमरे घर के लीला बड़ा अपरंपार है। 10 बज गए, अबहीं यही दुई मेहरारू खाना नाई बनाएनी। हमार मर्द खाना खातिर ताकत है कि मने खाना खाई ली जाई, अपने कामे धंधा पई हैं। इनका सबके चूल्हा में अभी आग नाई गवा, चाय बनाई लीनी, लोटा भर भर सभे चाय पी लीनी, टोस्ट बिस्कुट खाई लीनी। अब सभे आराम से अंगरात ही तब बनइहैं, कहूँ दोपहर भर में 12-1 बजे भर में तब खइहैं पीहैं। बहिनी का करे, जे एक मुठा चाउर बांध देई, अब जइहैं भूजा जब भारे पे भूजा के चबाई लिहैं और का करी। ई मोटकी कहाँ चली गई, अबहीं ना आया ही? कब्बे से नाई खाना खातिर लखित है, के जानी कहाँ चली गई। हाँ? बड़ी रिस लागत है हमरी, यह मना कहत है, चूल्हा चक्की फुअर फार भाई दी, खाना नाई बनत है 12 बजे भर। ये अकेले हमार मोटकी रही, सब काम करके धई देत रही। यही दुई मिला आई ही के जानी कौने घर से, यही कुल तो 12 बजे भर खानवे नहीं बनावत ही, 8 बजे सोए सोए उठत ही तो काव बनइहैं। अरे मोटकी, ए मोटकी, अरे कहाँ गइस रे? तोसे कहना जा खाना ले आओ, खाई ली जाए अपने कामे पे ही, के जानी कहाँ चली गए। जई बहिनी कंडा लकड़ी ले आई, हाँ, देर होत है अभी। कंडा लकड़ी ना लाने, पिसान सान के ध्यान जाए, कंडा लकड़ी ले आई तब बनाई। आ हमार बूढ़ा तो खूब दूर कुल कंडा लकड़ी धई रही के घंटा लाग जाते जाते जात। अरे ई छोटकी कहाँ जात ही हो? ई खाना वाना नहीं बनाई सी, कहाँ जात ही? अरे छोटकी, ई ते कहाँ जात ही? खाना वाना होई गवा, लाओ खाई ली जाए, हमें कम देर होत है। अही रे हमार बाप, अरे जे है ते हमें देखाई है, तोहरे सबके अखिया में यहाँ और कोई नहीं देखात है, मझिला नहीं देखात ही, बस हमें ना मने अखी देखा था सबे। हमें इनका जे होता बड़की जीजी तो हमें इनका बोले, और तू अपन हमें इनका बोला था। कब्बे से नहीं बड़का कहिया कही था कि बड़की जीजी तनी कंडा लकड़ी आन दी, ओला बनाए ली, वही नहीं सुना थी। आ छोटका कब्बे नहीं सब्जी काटे बैठी ही, वही नहीं सब्जी काट रही ही। हम कहाँ जाई मरी जाए अकेले करी, जे है जे हमें इनका सबे ढौकत बोला था। अरे मने खानवा तोहरे दू जनी बनावत हियो, तब ई कंडा लकड़ी कोई दूसर लाइके दिए? और मोटकी कहाँ गई? लाइके दे दे तो का हो जात? कंडा लकड़ी लाइके दे दे चाहिए, हमें देर होते खाना बनाए खाए कहीं हम जाए के हमें ड्यूटी, तार जगह खाना ना होई 12 बजे भर। देखो बड़े जने, हमरे दुइये हाथ है, दुइये गोड़ है, चार हाथ तो है नहीं कि कुल काम हाली हाली कई लेबे। हम मजे मजे तो कह पाइबे, जे समाज शरीरिया है वैसे तो कह पाइबे, निबर पातर मनई हन। अपन मजे मजे करा करी था ना, कोनो मोड़ तो है नहीं कि जल्दी बल्दी के लिए थका नहीं लागत है, हम पातर मनई में थका लागत है। अच्छा जाओ का मोटकी गोहरा लेके आओ तो। है मोटकी कब नहीं गई खाना लावे, के जाने कहाँ रह गए घर ही में यहाँ। हाँ, जाई थन गोहराए दे थन। का हो हल्ला मचाया हो, हमार सनिया सब सनिया शायद पहुँचावा था, का हो, का घट गवा था? अरे मोटकनौ, तू गई रहा खाना लावे, तब घर ही में घुसर गई, निकरी नहीं पावत ही। मने हमें खाना वाना ना देबो, हम काम में जाए खा कि ना जाए खा? अरे जब खाना बना रही तब तो लेके आइब ना, वैसे हम का ले आई? अभी देवरानी लोग एको जनी खाना नहीं बनाए, एक जनी सब्जी बैठी काटत थी, एक जनी पिसान बैठी सानत थी, तो कहाँ से खाना ले आई? कहना एक मुठा चाउर लिहा जाओ और जाओ भारा में भुजा के चबाई लिहो, ऐसा काम है कि क्या संझा करो तो खाना खाओ। अच्छा मोटकनौ नहीं कहे, 4 बजे थरिया भर भर खात ही, तोहरे भूख लागत है। अब हम दिन भर जाइत हन काम करे, तो हम जाई भूजा मुठा चबाए के तब जाई काम करे, कमाए लेके आई हम, अब खाए के पइबे न करी। तोहरे मोटकनौ नहीं कहे, तोहरे सबके थरिया भर भर ले लिया थी, लाद लिया थी पकड़ के, हमें कहती जाए मुठा चाउर ले, भूजा भूजा के चबाए खाई लिहो। हाँ, तू हमार मेहरारू हो, नाय कही हो कि लाओ अंते तनी सब्जी रोटी बनाई दी, हमार मर्दा खाए ले चला जाए। देवरान के अपने आसा लखाथियो, उनके कुल के जब जून हुई तब तो बनइहैं कि तोहरे कहे से बनाई दिया है। ए, ज्यादा नजाकत मारे ना, जान पाए कि नाही। अभी तो हम कई के अकेले दियत रहन, अब देवरानी आई गई तब वहाँ चली चूल्हा चौका हम करी? हम ना कइ पाइबे, हमरे बस के ना है, हम थक गए करत करत। मोटका नहीं कहे, तू जो कहूँ काल से खाना ना बनाई के हमें टाइम से दिहू ना, तो तुहें वो मार मारब कि तू भुईं धई लिहबो, एका जाने लिहो। हमरे बड़ा रिस लागत है, कमाई लेके हम आई, खाना हमें नाई मिलत है, खाना खातिर चूल्हा ताका करो कि खाना अभी नाई भवा। हमें दूसरे काम करे का, हमें टाइम से पहुँचे के रहत है, चार ठो बात मिलत है हमें। तोहरे से कतन घरा खाए के अंगराए के हमें नाई, हमें कामे पे जाए के रहत है। काहे मरबो? मने हमें काहे मरबो? अभी तक तो हम अकेले रहन, तब तो हमसे नाई कोई न गलती होत रहा, हम खाना पानी टाइम से देत रहन। अब दू दू जे नानी लोग आए गए तो नाई बनाई के दे पावत ही, कोनो हम ठेका लिहान के बनाई बनाई सबका खवाई? सबका ना बनाए के दो तो कम से कम हमें भरे के बनाए दिया करो। उनके कुल का जब जून हो तो बनइहैं खवइहैं सबका। हमें भरे के बनाए दिया करो सब्जी रोटी अंते, हम बनाए के हम खाए लिए कोई चला जाओ करे अपने कामे धंधे। आपन सबे बनाओ खाओ जब मना होए तब। अच्छा ठीक है, काल से बनाई दिया करबे और का। सुनो तो भैया बहिनी, काल से अपने मर्दे कती हम सब्जी रोटी अंते बनाए दिया करब, हमार मर्दे खाए के कामे पे चला जावा करिए। बहिनी इनके सबके आशा ना रखब हो, हमार मर्द भूखा चला जात है, हम का करी? ये सब खाना नहीं हाली बनाए के दे पावत ही।